बिगड़ी हो रामा कुल बिगड़ी, परदेसिया के आए मोरा कुल बिगड़ी। कुल बिगड़ी हो रामा कुल बिगड़ी, परदेसिया के आए मोरा कुल बिगड़ी। ओ परदेसिया के आए मोरा कुल बिगड़ी। आलू बोयन, बैगन बोयन और बोयन चौराई। आलू बोयन, बैगन बोयन और बोयन चौराई। गेहुआ बोवायु ना पायो मोरा कुल बिगड़ी। हो गेहुआ बोवायु ना पायो मोरा कुल बिगड़ी। कुल बिगड़ी हो रामा कुल बिगड़ी, परदेसिया के मोरा कुल बिगड़ी। बतावा तो, एतनी देर होइगा, एतनी देर में हम चार ठो रीलियो बनाइ लिहन, अबहिन मोटकऊ के खाना नाय बनी भवा। पता नाय कै बजे बने होइहैं मोटकऊ, तो कै बजे लइके अइहैं, तब तक लावा आराम कइ ली। छोटका, ए छोटका, लिया खाइ लिया। बनि गवा, बड़ी बात भे तोहार खाना बनि गवा। हम तो कही आज खाइन का नसीब न होए। कवन मेर बनावत हू, 12 बजाइ दिया तू खाना बनावे में? 12 बजे कौनो खाना खवाई हुए? का करी छोटका, अकेले 10-12 मनई खाना बनावे में टाइम लागत है कि नाय? फिर एक दाईं चाह पकौड़ी बनाइ के दिहन सबका, फिर सब्जी पराठा बनाइ के दिहन सबका, तब वही लागे खाना बनायन। हाँ, हाँ, बहाना बनावत है, उबे करत है तुहका, यही करत रहन, होई करत रहन। अब लइके खड़ीन रहबू कि धरबो करबू थरियवा? लावा धरा खाई जल्दी। भूख के मारा जीव निकरा जात बा, 12 बजवा इनका खाने नाय बन होत है। केथुक सब्जिया बनाए है? ए छोटका, तोहरे पसंद के आज बनाए है छोला भटूरा। ई छोला भटूरा बनाए है, यही से भटूरा छोला बनात है, बनावे के सहूर बा कि नाय तोहरे? कत्थौ लायक नाय बना बाटे। बना लिया, लइके जा, एका खाइ लिया, हम ना खाबे का। 12 बजवा बना के लउबो किही तो जवन खाना बनाइ दे हैं कि मुँहे तारे ना जाए। अब खड़ी होइके लखत का हो मोटका, लइके जा। एकदम मन खराब होइ गवा। चलत है 500 का पिज्जा ऑर्डर करबे, और वह आइ जाए तो उहे खाब। अरे वाह पतोहिया, केतना गजब के छोला पूड़ी बनाए है, एकदम मजा आइगा खाए के। बहुत नीक खाना बनाए है दुलहिन, एकदम मजा आइगा मजा। ए अम्मा, तू कहत है बहुत नीक बनाए है और छोटका कहत है कत्थौ लायक नाय बना बाय। अरे अम्मा, एक्को कौर मुँह में डाइन, तुरंत थरियवा यहरिया धइ दीन। कहत है लिया लइके जा, हम ना खाबे। अरे काव खइहैं, मंगाए होइहैं बजरिया से एक आध झोरा सामान। अब वका खइहैं कि एका खइहैं, जेतना बजरिया के नीक लागत है, ओतना घर के नीक लागत है। ये सैती उनका मनसेधू कमात बा ना, तो उनका भुइँ में गोड़ नाई ना, आसमान में उड़ती हैं, आसमान में। महू देखत है, ये सैती बहुत भाव मारती हैं। अच्छा सुना दुलहिन, उ सब काम वाम होइ गवा ना? हाँ अम्मा, सारा काम कइ लिहन, अब सब काम से छुट्टी मिल गई। अच्छा दुलहिन, अब हम खाइ लेबे और खाइ के बर्तन लाइ के अबे धइ देबही। अब तुहू जा खाना वाना खा, अब खाइ के आराम करा। दिन भर डबर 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 डोलतिन रहत ही, कुछ आरामो कइ लिया करा। ठीक बा अम्मा। अब का रे दुलहिनिया, उ काव करती बा? सोवत हइन अम्मा। अच्छा, सोवत ही हइन। अरे, पूरा दिन इनके बेडे पर से गोड़ा नाय उतरत। कुछ करे का ना धरे का, दिन भर खाली इनका इहे सोवे कहि दिया। बतावा, दिन भर परी रही है बेडे पे और बने बने दियती बाटे, खाती है, ऊपर से बुराई करती है। वाह भाई वाह, बना बना पावती हैं, बैठे बैठे सरकावती हैं, तौने पर भाव मारती हैं बहिनी। वह मनसेधुआ चार पैसा कमात बा, वही के मारा नखड़ा मारती हैं। हमहू हाली हाली खाइ ली, खाइ के जाई आराम करी, भाव मारती हैं तो भाव मारे वही वरिया। ए नहीं तो। नींद तो हमार पूरी होइ गई बहिनी, चली देखी मोटका का करती हैं। वैसे बहिनी, हमका कुछ करे तो बाय नहीं, आराम से दिन भर सोतिन रही थी। का करे करबे करी, मनसेधू हमार कमात बाटे, तो चलबे हम काम करबे। जाई देखी तब का करत यहाँ मोटका। मटकी, ए मटकी, ए मटका, उठती है कि ना उठती है? का बात छोटका? गद्दा गद्दा बिछा के सोता पड़ा बा तोरे, आए? कि जो गोबर का बात ली, खाना का बनाई दी, तोरे थकाई लग गए। आए हो आराम करे ही। अरे छोटका, का इतना तकवा है? सारा काम खत्म कर दे रहे हैं, तब चला के आराम कर ली। बोली। बहुत जौन चिबिर चिबिर करत है ना, जौने दिन अलगाई देबे, वही दिन मुँह कई माछी आवे लगिहैं। अरे बापा रे बापा, अरे मैया रे मैया, कुल बिल्डिंगिया तू ही बनाए हउ ना? हमार माई होई गई, तू हमका अलगाई देबू। हाँ तो और का, बनवाए तो हइये है, और के बनवाए बाय? कमाए कमाए मनसेधू हमार बनवाए बा, केहू नाय बनवाए बा बूढ़ा। हाँ, मनसेधुओ तू नैहरवा से लइके आई रही हू। और का, बूढ़ा लाए तो रहबे किहन। हे मोटका, अबहिन बैठिन है, जल्दी उठाओ, चल के कपड़ा हमार धोवा। का रे हे छोटकी हे, तोका तो नरकम न जगह मिले, बड़ी जेठान से तो कपड़ा छटवावे जात है। अरे तोहरे काहे एतना पिराती बा बूढ़ा, हाँ? काहे तुहे एतनी हालत बाटे? कपड़ा धोई दिहे त का छोटी होई जइहे, बड़ी हुई तो। अरे छोटका अम्मा के जिन गुस्सा, अब हम चलत हई धोई देबे। अरे उ बड़ी बड़कवा हुए, सबेरे से कामे धंधम भिरान रही ही, बनाइस खवाइस, सबका मांजिस धोइस, गोबर पानी सब करिस, तो जाए तू अपन छाँट धोई नाई पावती है यू। कवन जरूरी बा बूढ़ा आराम करे का? चला काम करे। ए नहीं तो आराम करिहे। चला छोटका चला, चला बताओ कहाँ धरे हो धोतिया, चली धोई दी। जाए दे अम्मा, चुपाई मारा, जात है धोई देबे धोतिया। अरे बाप रे बाप, वाह रे जमाना, ई जमाना आइगा दादा, देवरान जेठान से कपड़ा छटवावती हैं। ने भाई टहल करतीन रही थी, एको मिनट बैठी थी ना, तब हमार देवरनिया हमरे जियरा के लागी रहत है। 2 मिनट की ताई आराम करे लागी थी, त इनके करेजे जैसे सांप लोटै लागत है। हाय दैया घरही मा बैरन देवरानी, हाय दैया घरही मा बैरन देवरानी। सुबह से शाम तक हम काम करी, सुबह से शाम तक हम काम करी। हाय दैया तबौ न खुश रहै देवरानी, हाय दैया तबौ न खुश रहै देवरानी। हाय दैया घरही मा बैरन देवरानी। अरे तनी जल्दी जल्दी हथवा चलावा मटका, जीव जहान नाई ना हथवा में का? ना लिया, इतना कपड़ा हमरे लड़िकन का बा, इहो धोए फैलाई दिया। या देखा कैसे मरी जवन खान धोती है, जैसे हाथे में जोरवा ही नाई ना। तनी जल्दी जल्दी धोवा बहिया, औरो काम परा बाटे। हैं, खाली तसला तसला खाइन जाना थी मटको। छोटका छाँटत तो हई, तब का चिल्लाती है? इतना काम करी थी तब हमका बोलती रहा थी। बड़ा काम करा थी, का करा थी? यही घर में मेहनत करा थी है कि हुआँ बहिरवा जाती है, हर जोते, कुदार भाने। बहुत तोहरे बोली निकरे लाग, बहुत नखड़ा मारे लागियो। हाँ, जौने दिने अलगाई देबे ना, वही दिन पता चल जाए। कटोरा लेके भीख मंगबा कुल घरे, भीख। कमाए हमार मनसेधू, ए ना कह दिया खा। हमार मनसेधुए कमात बाटे, जौन खाए खाए मोटाए मोटाए भैंसी भई है यू। हाली से धोए के आवा कपड़वा। जौन काम करे लगे वही उहे पकड़े बैठी रही। बतावा बहिनी, मोटाई निहारती है हमार। आ उहे खनवा हमहू खात है, उहे खनवा एनहू खाती है। जब ये नाय मोटाती है तो हम काव करी? हेलो। हाँ मलकिन, का बा? अरे हम ई कहत हई कि छुट्टी होई गए? मलकिन, छुट्टी होई गए, बस ये निकरे वाला है। अच्छा सुना, तोरे व्हाट्सएप पर दू ठो साड़ी के फोटो भेजे है, और जाके दुकानिया में देखाए के वही मेर के दू साड़ी लेहे आया हमरी ताई। ठीक बा मलकिन, लेहे आउबे। और कुछ तो नाहीं लावे के बा? और हाँ, हमार काजू बादाम सब चुकी गवा बाटे, उहो लेहे आया। अच्छा, केतना केतना लिए के बा? अरे आधा किलो काजू ले लिहा, आधा किलो बादाम ले लिहा, गरी ले लिहा, छुआरा ले लिहा, किशमिश ले लिहा। अरे मलकिनिया, अबहीं 15 दिन पहिले 2-2 किलो कुल लइके गए रहन, कुल खाई लेहे। और आई गए इतना जल्दी? खतम ना हुए, जानता है खाना वाना हम नाई खाई थी, वह खाए के तो हम जियत हई। अच्छा, अच्छा तो सुना मलकिन, हम ई कहत हई ना कि इकट्ठा ले आवत हई 10-20 किलो, अपन धरा रहे, आराम से खायू। सुना, चाट चाउमीन फुल्की एका तो बिल्कुल न भुलाया। जानते हैं कि चाट चाउमीन बिना हमार जीभ एकदम चुटुर पुटुर करती रहत है। अच्छा, अच्छा, ठीक बा मलकिन, ठीक बा, ले आवत हई हम जौन जौन तू कहे है। और सड़िया देखे व्हाट्सएप पर भेजे है, ओका जरूर लेहे आया। हाँ ठीक बा मलकिन, ठीक बा, हम लेहे आउब, चिंता जिन करा। मनसेधू हमार ढेर ढेर रुपया कमात हइये बाटे, नीक नीक खाब और नीक नीक पहिरब, आ खूब मजा उड़ाउब। जवन कहि दी थी तवन मनसेधू हमार लाई लाई देते बाटे, बढ़िया नीक नीक खात है, नीक नीक पहिरत है, मौज उड़ावत है। आ इनका मटकव का करे के बा, बस खाली दिन भर काम करवाए जा इनसे, करवाए जा, करवाए जा। जीवन का असली आनंद तो हम ही लियत है। मलकिन, ए मलकिन, अरे उठ रे मलकिनिया, 24 घंटा त सोतिन रहत ही का? एका त जैसे कौनो काम ही नाहीं रहत, 12 घंटा सोतिन रहत है। सोई ना त काव करी, कौन ही हमें लड़िया ढकिया लेके बाटे। अरे मलकिन, कुछ कई धई लियावा करा तुहूँ। हमसे ढेर कानून जिन बतला, ई बतावा पहिले, जौन कहे रहन तौन लइके आए है कि नाय? हाँ, लाए है मलकिन। वाह, वहमा सब मा काजू बादाम बाटे, और यहमा साड़ी बाटे तीन ठू। अरे वाह, जैसे कहे रहन वैसे लइके आए है। ए मलकिन, एक ठू बात कही ना मलकिन, जवन तू दुई साड़ी अपने पसंद का मंगाए रहू, ऊ बाटे, और दुई साड़ी और बा हमार एक्स्ट्रा, तो एक साड़ी माई के दे दिहू, एक साड़ी भौजी के दे दिहू। का कहे छिन्नी गाड़ू, का कहे? ढेर माया तोहार दौड़ती बाटे भौजी और माई की ताई। केहू के कुछ न देबे, हैं? कमाए कमाए खवावता वहाँ सबका, कुल खर्चा देखा था घर का, और ऊपर से चली इनके सबका साड़ी लहंगा दी। अरे तो मलकिन, तू दुई ठू लइ लिया ना, एक ठू माई के दे दिया, एक ठू भौजी के दे दिया। तो का करे हमका लाइ दिया, लइ जाके दे दे होते अपने भौजिन का, उन्हें दे दे होते पहिले। ए मलकिन, काहे के उल्टा बोलती है यू? काहे ना उल्टा बोली, उछिन्नी गाड़ू काहे ना बोली? बड़ी तुहे चिंता बाटे भौजाई के, उनके नाय मनसेधू है, काहे ना लाइ देते? अरे तो भैया खेती में काम करत है, नाय कमाए जाता है हमरी खान, तो लाइ दे दिया तो का होइ जाए? हाँ मलकिन, परिवार में बहुत हिसाब से चले पड़त है। अब हम कमात है, तेकर मतलब ई नाय ना कि अब तुहिन का हम सब कुछ देबे, अपने घरे वाले का ना देखब। ए उछिन्नी गाड़ू, ज्यादा कानून हमसे जिन बघारे, बताइ देत हई, हाँ। अच्छा, अब तू हमहिन का धौंस देखाबू? का रे, हम तोरे अंडर में हई कि तै हमरे अंडर में हई? कैसे अंडर बंडर? अरे बियाह होइगा ना, तब ये अंडर बंडर सब खतम। जितने तोहार हक बाटे, उतने हमरे हक बाटे। ज्यादा काव काव हमसे ना करा करा, बताइ देत हई। और ज्यादा माई और भौजाई के नाम लेबा त पकड़ के मुँहा ऐसे थूर देब तोहार। अच्छा ठीक बा मलकिन, सामानवा जवन लाही तीन चीज देख लिहू, पसंद बा कि नाय। हाँ, हाँ, हम देख लेबै, जा तू। अच्छा हे मलकिन, ई कहत हई ना कि कजुया बदमवा आधा आधा किलो और बढ़ा के लइके आए है ज्यादा, तो मायू के दे दिहू, भौजी के दे दिहू थुअर थुअर। हम कहत ही कल्ले में चला जा तू, और जौन हमें करे के रहे हम कइ देबै, जा। उछिन्नी गाड़ू नहीं के, आधा किलो बढ़ा के लइके आए हैं, तो चली इनके भौजाई का, इनके माई के दे दी। पहले देखी तो सस्ती वस्ती वाली साड़ी तो ना लइके चला आया है। अरे नाही, बढ़िया तो लागत ही बा देखे में। अरे वाह, सड़िया तो बहुत मस्त ही बाटे, एकदम जबरदस्त। जैसे हम चाहत रहन वैसन साड़ी लाए हैं। हम तो दुइये साड़ी मंगाए रहन, आ ये चार साड़ी लाए आए हैं। अब चारों साड़ी हम धइ लेबै, न इनके भौजाइन का देब एक्को साड़ी और न इनके माइन का देब। हैं, काव कइ लेइहैं। चला साड़ी धरा यहरी, ये हम देखी काव काव लाए हैं। अरे, ई तो फुरै ढेर कुल्ले कजुया बदमवा लाए आए हैं। अबले तो संझवे सबेरवे खात रहन कजुया बदमवा, अब तो बहिनी पूरा दिन इहे खाली खाए के रहबै, खाना वाना खाबै न करब। और का बहिनी, काजू बादाम खाए के एकदम देहिया मजबूत कइली, तौने जब मोटकी से बजनी वजनी करी तब उठा के पटक दी। छोटका, ए छोटका, कहीं हमरे ताई काफी बनाई दिया, हम काफी बनाए के लइके आई गए ना, का जानी कहाँ चली गई। का? ए छोटका, कहाँ गई हो? छोटका, हना कफिया बनाई लान बहिनी, लिया पिया। अरे, ई सब का धरा बाटे नई नई पन्नी में? अरे मोरी मैया रे, एतनी बढ़िया बढ़िया साड़ी। आ एक ठो नाय बहिनी, चार चार साड़ी बाटे। आय होए बहिनी, हमरे काहे लागे? छोटका मंगाए हैं, अपना पहिरे के ताई का करे हम देखी। आई हाँ बहिनी, इनके मनसेधू कमात बाटे, अपन नीक नीक मंगावती हैं, नीक नीक पहिरती हैं, का करे हम देखी इनके। हे, ई का बाटे? काजू बादाम। खा भाई काजू बादाम, मनसेधू कमाते बाटे, रुपया लाए लाए देते बाटे, चाहे काजू बादाम खाए, चाहे बहिनी मिश्री खाए। होए बहिनी, छोटका मंगाए हैं, छोटका के सामाने से हमें कौन मतलब, यही धई दिए थे, ये अपन खइहैं पीहैं पहिरिहैं ओढ़िहैं। काफी मांगे रहिन, हइये नाय हइन त का करबै करी, लइके चली जात है। मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि एही राहे गइलू, मोरा घरे अइलू ना। सुनली कि एही राहे गइलू, मोरा घरे अइलू ना। मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि एही राहे गइलू, मोरा घरे अइलू ना। ए अम्मा, हना लिया हमरे नैहरवा से फोन आए बाटे। तुहिन से का जानी का कहवैया हइन हमार भौजी। अच्छा, अच्छा, लावा दुलहिन, लावा, लावा, देखी का कहत हइन। हाँ अम्मा, बोला, हंडा फ्री करे है, बोला। हेलो, हाँ, प्रणाम समधिन जी। प्रणाम समधिन जी, प्रणाम। और कहा हाल चाल, सब बढ़िया? हाँ, हमार त बढ़िया बाटे, आपन सुनावा। हाँ समधिन जी, हमारो हाल चाल एकदम चकाचक का बाय। चला समधिन जी, बढ़िया चाही। ई कहत रहन ना कि बिहान हमरे नतिया का बर्थडे बाटे, त बिटिया के हमरे पठाई दिहियो, तनी कह दियो दामाद जी लइहे छोड़ जइहें। अच्छा, नतिया के बर्थडे बाय। हाँ, हाँ, काहे न जइहें समधिन जी, चली जइहें फिर बिहान। यह बताओ तय फोनवा के रहन समधिन जी, अब रखत हई। जय श्री राम, जय श्री राम समधिन जी, जय श्री। हे बड़की दुलहिन, बिहान तोहरे भतीजे का बर्थडे बा, वही ताई तोहर my phone किहे रही, बलाए हईन तुहका, त बिहान चली जायो। बिहान तुहू भैया दुनो जने चला जाया बर्थडे में। हे अम्मा, चली त जाबे करित, लेकिन का बताई, हमरे एक्को सड़िया ही नाई ना। इहे एक साड़ी कहिए से पहिरत हई, पुरानी होई गई बाटे, अब फाटी गई बा कहूँ कहूँ। साड़ी नाई ना। अच्छा ठीक बाटे, अब्बे हम छोटकी से कहि दियब, दइ दे पैसा और जाए के हम बाजारी से तोहरी ताई एक ठो धोती खरीद लाउब। छोटकी, ए छोटकी, छोटकी। का बा बूढ़ा, का बा? अति के रहत हू, हरदम छोटकी छोटकी चिल्लातिन रहत हू। अरे या छोटका, तोहरे त हरदम जैसे नकुने पे रिस धरी रहत है, हरदम गुस्सानी रहत हू। हमार नकुना कान न देखा बूढ़ा, केथुक ताई बलाई, एका बतावा हमें। ई कहत है छोटकी दुलहिन कि बड़की दुलहिन के भतीजे के बिहान बर्थडे हुए, और इनकी ताई साड़ी नाई ना एको पहिर के जाए का, तो एका ठू दे दे तू आपन। लड़का मटका साड़ी दे दिया आपन, इतनी महंगी महंगी साड़ी हम धरे है, और इनका चली साड़ी दे। हे अम्मा, तब बहिने छोटका ताई कॉफी लइके गए रहन ना, त देखेन इनके कमरवा में चार साड़ी धरी रही ही, बहुत नीक नीक। दिया वही मा से एक साड़ी हमहू के दे दिए। का रे छोटकी, अच्छा, तब हमार कमरा ढूंढे लागी तू, आय? के कहिस तू का हमरे कमरा में झांका ताकी करे का, आय? के कहिस? हमें कवन जरूरत बे तोहरे कमरा में झांका ताकी करे का? उ तो कॉफिया मांगे रहे हमसे कि जीजी हमरी ताई कॉफी बनाई दिया, तो वह कॉफिया लइके गए रहन है, तो तू हुआं रहबे नाई की हो। तो वह देखन साड़िया कुल बेड धरी रही, साड़ी धरी रही, काजू बादाम धरा रहा, कुल धरा रहा, आपन देख के चली आयन है। हम लेहन वहन नाई कुछ हुआ हमसे। आई ले हो अब कवन पता बाटे, दलिद्रिन मनई कौनो भरुआसा। ए छोटकी, ये सब बात त कहे जिन, हमार मोटकी एतने त बाय, चाहे के सोना धरे रहते करी ताई माटी बाटे, ई दूसरे सामान छुअती नाई कब्बो बिना पूछे। हाँ, हाँ, बुढ़ंचा तहार बड़की पतोहिया नीक है, ये बाटे, वही तारीफ करबे करबो। हमका तो देखे जरबे करत ही तू हरदम। हम जरत ना है तोहका देख के, लेकिन जेकर जैसे सहुरवा रहे वैसे उ कहा जाए। कुल छोड़ा, सड़िया जब चार ठो मंगाए हो, तो एक ठौरे वही मा से एनहु दे दिया, आपन पहिर के चली जाए अपने नैहर। इतनी महंग महंग साड़ी मंगाए है अपनी ताई, चली इनका मोटका को दे दी। अरे इनके ऊपर नीका ना लागे, इनके ऊपर खाली वह 200-250 वाली धोती नीकी लागत है, वह 200-250 वाली जाए खरीद दिहु कहूँ। वही मा से एक ठो दे देबू तो का होई जाए? हम ना दियब। काहे ना देबू? आखिर घर का सारा काम उहे करत है, गोबर पानी, खाना पीना, गोरू बछरू, सब कुछ तो उहे देखत है। तू तो दिन भर बेडे परी रहत हो, तो का उ ना पहिरे जाने, तू ही पहिरबू कुल? जैसे तू ये घर का पतोह हो, वैसे एनहु ये घर का पतोह हुए। तू नीक नीक पहिर के मटकावा, आ ये फटहा पुरान पहिरे, ई कवन अंधियरिया भला? भुलाइ गए बूढ़ा, कमात बा हमार मनसेधू, रुपया लइके आवत बा हमार मनसेधू, त चाहे हम नीक नीक पहिरी, चाहे पहिर के उड़ी, तू से मतलब? अच्छा, मने तू सोझे ही बतावा, सड़िया देबू कि ना देबू? एक ठो आई मा से जवन नीक बेकार हुए दे दिया। हम जब कहि दिहन बूढ़ा, हम ना दियब त ना दियब। हमार मनसेधू हमरी ताई लाए बा, हम केहू का ना दियब। बहुत ज्यादा जबान ना चलाए बूढ़ा, ना दोनों जनी कइ दिया बलगे, अब सारी मजा निकल जाए, जन बैठे बैठे खाती यहाँ। और देखा भला, कमात बा हमार मनसेधू, पूरे घर के खर्चा देखत बा हमार मनसेधू, आई है बुढ़ंचा आर्डर चलावे। और हम ई कहत है कि कवन जरूरी बा रोज रोज नैहरे इनका जाए का, हमहू कहियो जाई थी। चुपाई मार के घरे रहे, ये नैहरे चली गई है तो चली हम हुआँ बर्तन मांजी, खाना बनाई, हम कुछ करब वरब ना बूढ़ा, सीधे बताई दियत है। और कह दिया कहूँ जाए वाए ना। अच्छा, काहे से तू जेठानी होई गई हू, यहाँ गई देवरान, तो हुकुम चली हो डलावे। अब बैठी ना रहा मोटका, चला चुपाई मार के गोबर ओबर पाथा। नैहरे जइहैं, बड़ी नैहरे जाए वाली है। जाए दिया हो अम्मा, जब नाई न धोती कपड़ा तो हम ना जाबे, जात है पाथब गोबर ओबर। दूसरे के मनसेधू कमाई चली है मलगज्जा मारे। लिया अब होई गे तोहरे मन का, हैं? ना जाए दियो का नैहरे, अब होई गे तोहरे मन का। देवरान होई के चली है जेठानी, तू हुकुम डलावे, हैं? सारा काम उ करे, ना तू मांजे के डाँड़े जा, ना पोछा मारे के डाँड़े जा, ना खाना बनावे के डाँड़े जा, ना गोबरे पानी के डाँड़े जा, ऊपर से चली है टड़वारिन बने। ताव देखावती है वह। काहे ना ताव देखाई बूढ़ा, काहे ना देखाई ताव? मनसेधू हमार कमात बा, गड्डी गड्डी नोट लइके आवत बा, तब ताव देखावत है। हाँ, हाँ, वो तो कहत है, जेठान होई के चले तुहका जिंदगी बनावे, खवावे, तोहार हुकुम डोलावे, और तू बैठ के महारानी बन के हुकुम चलावे। त और का, मनसेधू हमार कमात बा, कुल खर्चा देखत बा घर का, त हुकुम डोलाउबे करब, जेकर गर्जी कहे करे। हे बूढ़ा, एतना ज्यादा परेशानी बा ना, त अलगे होई जा, तू तोहार पतोह अलगे होई जा। हम तो सोचत हई बुढ़ंची और मोटकी कहिया अलगे होई जाए, ई किचकिच से छुट्टी पाई हम। बड़की ये टड़वारिन बनी है, हुकुम चलाई है बैठ के, हे महारानी बनी है। हाँ, हाँ रे बुढ़िया, ऐसे हुकुम डोलाउब। तोन्हन देखी पावा त देखा, नहीं त अपन आँख फोड़ लिया। यही देख देख ऐसे जरा। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे बापा रे बापा, अलगे होइ जा, अलगे होइ जा। रोज ये ताव देखइहैं, अलगे कइ दियब, अलगे कइ दियब। जा तू ना अलगे होइ जा, जा तू ना अलगे होइ जा। अलगे होइ जाबू त कहिए केहू नसीब लइ लेबू, केहू क हाथ गोड़ काटि लेबू, जेकरे जवन करम तकदीर में होए तवन पउबइ करे। जा तू अलगाइ जा, हाथी घोड़ा बांधा। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, हियाँ आवा। का बा अम्मा? सुना, कपड़ा के ताईं तुहें एतना बोलत रही नी, अब न कपड़ा दिए के तुहें तैयारी है, न पैसे दिए के तैयारी है। इनके मारा तू अपने नैहरे में ना जाए पावती है। और देखती नहीं, हरदम झार देखावती रहत हिन, अलगे कइ देब, अलगे कइ देब। हाँ अम्मा, जब्बे होए तब्बे यह कहत हिन कि अलगे कइ देब तब मजा आए, अलगे कइ देब तब मजा आए। का अम्मा, हमार मनसेधुआ ना खेतिया में कमवा करत बाटे? सारा कमवा खेतिया के वनही तो संभारे हैं। छोटकनू तो खाली बहरवा से कमाए के लइके आवत है ना। अरे दुलहिन, ई बतिया उनके समझे में ना आवत बा। वही तो जानती हैं, कुल लड़िया हमहू हमार मनसेधुआ ढकेल डरावत है। जानत है अम्मा, छोटी होई के ये हमका जवन मेर हउहावत हिन, जैसे लागत है कि ये नहीं हमार जेठानी होई, हम देवरानी होई। अरे हाँ, हम इनका रोज कलाकरिया देखी थी, हमसे बतावा ना दुलहिन, हम सब देखत है। तुहका तो तुहका, हम तो सास होई, हमहू तो नाइटी आवती। सुना दुलहिन, जब एकरे मन से इहे बाटे कि हम अलगे होइ जाई, अलगे होइ जाई, तो तू एक काम करा, तुहू अलगे होइ जा। आखिर घर का सारा काम तू ही देखत हया, चूल्हा चौका, खाना पीना, कपड़ा लत्ता तू ही छाँटा, ओकरे बाद गोबर पानी, खेती बारी, सारा काम तो तू ही करत हया, तब तुहे दिक्कत कवन बा? तू होइ जाए अलगे, वह उनके मनसेधू रुपया कमात बा, अपन महारानी बन के रहे। अब कम से कम अलगे रहबू, दुइ कवर सुख से खाबू तो। हाँ अम्मा, सही कहत हया, इनके बोली अब हमसे सही नाई जात। हम न रहे अम्मा, हम नूने भात खाइ लियब, लेकिन कम से कम सुकून से तो रहबे। ठीक बा दुलहिन, तू जा, तू जा काम करा जौन करे के होए। अब्बे आवे छोटका तब से हम बात करी। रुकी रहा नानी, अलगे का मजा लेवाई थी तुमका हम। अरे का बा रे माई, केथू का या दुआरवा बैठी है त? कौनो कारण से बैठी है दुआरवा, बैठा बताई। का भा रे माई, आज फिर झगड़ा किए है का छोटकी पतैया से? झगड़ा फगड़ा जात चूल्ही भार में, पहिले सुना बेटवा। हाँ, हाँ, बोल माई, का कहवैया है, बोल, सुनत है। देखा बेटवा, तोहार मेहरारू जवन बा, उ तोहरे कमाई के मालकिन भई बाटे। त माई, हमार मेहरारू होए तब हमारे कमाई के मालकिन रहबे करी। अच्छा, त तोहार मेहरारू खाली मालकिन बन के बैठे, न कुछ केहू के ले न दे, ऊपर से कहूँ यही ना बना बा नीक, कहूँ वही ना नीक बना बाटे। तोहार मालकिन महारानी बन के बैठे और सारा काम बड़काऊ करे। तू जेतना पैसा कमा भैया, अपने मेहरारू के दिया, तोहरे कमाई के तोहार मेहरारू मालकिन रहे, और बड़कनू ना खेतिया में काम करता है, खेतिया में जवन अनाज हुए ओका सब जने खा, ई त अंधियारी ना चली पाए। और ऊपर से तू उल्टा बोलत हा कि हमरे कमाई के मालकिन हमार मेहरारू रहे। हे माई, ज्यादा घुमाव फिराव ना, सोझे सोझे ई बताओ त कहे काव चाहत है? अरे हम ई कहे चाहत है कि हम हमार बड़की पतोह दुनो इहिम करत करत मर जात है, ऊपर से कुछ लिए दिए खुए तो दिए के नाई नाव लेतिन तोहार मेहरारू। हो देखा, ओकरे नैहरे बर्थडे परा रहा बड़की के, कहिस कि छोटका एक ठो साड़ी दे दिया, तो दिही नाई। का भा, दिहिन नाई का? कहाँ दिही? चला, कौनो बात ही नाई, अम्मा नाई दिहिन तो अम्मा बातें खतम बाटे। अच्छा, मने तोहार मेहरारू कहि दीस न दिया बा, तो अब बात खतम, तू कुछ नाई कहि सकते। अब ओकर मर्जी माई, ओकरी ताई लइके आए रहन, उ नाई दिए चाहत बा, तो हम का जबरदस्ती करी? ठीक बा भैया, जब तू अपने मेहरारू के ना कुछ बोल सकते, तो तू आपन देखा और बड़का आपन देखे। मने मेहरारुआ हमार अलगे हुए चाहत बा? अरे तोहार मेहरारुआ तो रोजा एक दाई कहत है, अलगे होई जाब, अलगे होई जाब। तब ठीक बा माई, जब हमार मेहरारू चाहत बा, तब जवन उ कहत हुए तवन कई डरावा। अपने मेहरारू फैसला के आगे हम कुछ ना बोल सकी। तोहार मेहरी तो खुदा कहत बाटे, हम केहू के ना देखे चाहत है, सब जने अलगे होई जा। जब हमार मेहरारू ना केहू के देखे चाहत बा, तो हमहू ना केहू के देखे चाहत है। चल दहिजरा पूते, अब हम तोर माई ना रह गेन, उहे तोर मेहरिये तोर माई होई। जब एतने तोन्हन अलगाए चाहत हा त जा, जा, अब हम बड़की के साथे अलगे रहबे, चाहे हमरे सब नून रोटी खाब, चाहे उपासे रहब, चाहे सुखे खाब, लेकिन तोन्हन से कहई ना आऊ। तोन्हन रुपया कमात हा त जा, नीक नीक खा, नीक नीक पहिरा, सुख से रहा। हाँ, ठीक बा, जा। जा, रुपया कमात हा त रुपया कमाए कमाए बिल्डिंग बनवावा, हमरे सब उपासे रहब, चले। हाँ, त जा ना बूढ़ा, का बैठी है, जा, निकला, निकला। हाँ, जात है रे, जात है। यही बड़ी कहे वाली। अरे, बिहान का मेहररुआ हमार काम दे कि तू सब जनी काम देबू? आखिर में हमार मेहररुआ साथ दे हमार। बतावा तब, सबेरे से मनई लगवाए के गोहूँ कटुआवत हई, ई हमार मेहररुआ ना कहिस कि लावा एक लोटा पनिया दे आई, ले जाई उनका। अरे हे झिनकू बप्पा, सुनत हा हो, खेती वेती करे पूर ना धरे, जानत हया? हाँ, तब खेतिन में काम करे से ना चले, जनते है अलगौजी होई गई बाटे। हाँ, उ तो जनते है। हमार भैया फोन करे रहे, वहीं कहूँ कंपनी में काम लगवाए दिया था, जाए वहीं करा। हाँ मलकिन, सही कहती है कि खेती किसानी में केहे कुछ हुए हुए ना, हमहू चला जात है परदेस, अपन कमाई के कुछ पैसा कौड़ी भेजब और अच्छे से अपन रह जाई सब जन। हाँ तो चला, बैग वैग भर दे है, खाना वाना बनाई दे है, खाए वाए के निकल जा। मलकिन, ए मलकिन। का आय? अरे मलकिन, लावा टिफिनिया उफिनिया भरे हो, बेगिया लावा दिया, हम जाई ड्यूटिया पे। ड्यूटी? ड्यूटी जात है तू? हाँ मलकिन, लेट होत बा, लावा दिया जल्दी बेगिया। खाना वाना लावा, धरे हो कि नाहीं? तू पगलान है का? हमरा खाना वाना बनावे अउबे नाहीं करत त कस टिफिन बनाउब? खाना ना बनाए पाबू तो का करे अलगे होई गई हो? हाँ तो तू हया नाहीं, तू सिखउबा ना हमका? सुना, आज रहा घरे और खाना वाना बनावे हमका सिखाई दिया, तब ड्यूटी जाया। अच्छा ठीक बा, आज बना के सिखाई दी, ओकरे बाद तो बनावे लगबू ना। अच्छा, एक दिन मा केहू कौनो काम सीख लिया था? एक दिन मा ना सीख पाउब। एक आध महीना रहा घरे, हमें कुल चीज करे के सिखाई दिया, तब वही लगे कमाई जाया। एक महीना? का रे, एक महीना घरहिन बैठा रहब हम, तो फिर खर्चवा कैसे चले, पैसवा कहाँ से आए? वकर कुल हम नाहीं जानित, जौन बैंक में जमा करे है, उ कहिया खर्चा होए, वही मा से काम चलाया। चुपाई मार के चला घर मा, और जौन कहत ही तौन करा। बतावा ले, कौनो चीज के सहूर हइये नाहीं ना, अलगे होई गई लबलबा। हाँ, तो काव करी, जब हम कबो नैहरे ससुरे कुछ करे नाहीं है, कुछ बनाए नाहीं है, तो कहाँ से आए? अब एक आध महीना हमें सिखाई दिया है घरे रह के, तब वही लगे कमाई जाए। अच्छा चल ठीक बा, तोरे मनहिन के कइ लिया थई, चल। देखा मलकिन, सबसे पहिले झाड़ू लगावे के सीखा। तो ई हुए झाड़ू और एका हाथे में ऐसे पकड़ लिया। ओकरे बाद यह ऐसे कमर तिनची लचकाई लिया। ओकरे बाद हे या ऐसे ऐसे लगाई लिया झाड़ू। देखत है, यह मा कौन बहुत कठिनाई बाटे। लिया झरा झर लगाई लिया झाड़ू। अच्छा, कठिनाई नाहीं ना? बिल्कुल ना कठिन बा। झाड़ू हाथे में पकड़ा, झरा झर मारा चला जा। तब जब कठिन नाहीं ना तो लगाई डरावा। पूरा दुआर साफ कर लिया, दलान साफ कर लिया, चला घर में बताई दी, कोने कोने सब साफ कर लिया। और सुना, साफ करके जल्दी आवा, घर में जितना बर्तन वर्तन बाटे कुल निकाल के हम धरत हई चौकी पर, आइ के अपन ओहू साफ कर लिया। अरे हमारी मैया हो, यही का ये नानी अलगान रहीन ही? बतावा तो, जवन काम इनका करे के चाही, वहमा हमार ड्यूटी लगाए हईन। अब हमारी ताईं यह काम रह गवा, चली ड्यूटी छोड़ के यह झाड़ू बर्तन चूल्हा चौका करी। कहूँ अलगे होई के हम गलती तो नाहीं कई दिहन? आह, अरे बापा रे बापा, अरे मैया हो, आहा, पूरा दुआर बहारन, दलान बहारन, अंगना, पूरा कमरा, अरे बापा रे बापा, बहारत, झारत, पोछा लगावत, हमार तो एकदम करिहाँव ऐंठि गए। यक्कौ बर्तन कुकुरिया मांजे नाई रही कि जौने थरिया में खाए बा, उहौ धोई लिहे हुए। सारा बर्तनवा हमसे मजाइस। अरे राम राम, इतना बर्तन तो हम कभो जिंदगी में मांजे नाई रहन। कराही, बदेली, कुकर, तावा सब हमहिन से मजाइस। 18 आइटम हमहिन से बनवाइस और तब के कुल हमहिन से मंजवाउबो किहिस। आज तो हमार एकदम हालत खराब होइ गए बाटे। अरे बापा हो। अरे तू हियाँ आइके बैठा है? और कब से हम तोका हुआँ घर में हेरत हई। अब का बा महारानी, अब कौन काम बाकी रहि गवा बा? कपड़वा, कपड़वा तो हमार छटबे नाहीं किहा। हे भगवान, अब तोहार कपड़वा हमहिन छाटी? नहाए के धरे हो, ओका छाटी नाहीं पावती है तू? कैसे छाटी? हमारे तो सहुरवा नाहीं ना कपड़ा छाटे का। अरे बाप रे बाप, इनकई दशा देखा भैया, इतनी बड़ी ये होई गईन, बियाह होई गा, अबहीं इनके कपड़ा नाहीं छाटे क सहूर बा। हाँ तो कैसे सहूर हुए? नैहरे में रहन तो हमार माई करत रहीन, हमार भौजी धोत रहीन हमार कपड़ा। आ हियाँ आयन तो जब से आही बड़की जीजी साफ करत हिन, तो कहाँ से जानब छाटे? अरे नाई करे हऊ तो सीख ही लिया, का अब हम तोहर कपड़ा छाटब? हाँ तो जब हमें नाई करे आवत तो करबे करबा ना। चुपाई मार के हना लिया हमार कुल कपड़ा और लेके चल के छाटा। का रे ननियवा, जब तहिका कुछ करे अउतई नाई रहा, तो का करे अलगाए गए है? हमरे नाई आवत बा तो तोहरे तो आवत है। मने तो हमरे भरवसा अलगे भए है कि हम कुल कई के तहिका दियब। हाँ तो और का करबा, हइये का भवा कई देबा त का खियाई जाबा। और ज्यादा हमसे बात कही जिन करा, जल्दी लेके चला कपड़वा छाटा। कुआर ना मिलई हो, सुकुआर ना मिलई, दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन मेहरी सुकुआर ना मिलई। हो दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन मेहरी सुकुआर ना मिलई। सुकुआर ना मिलई हो, गंवार ना मिलई, सुकुआर ना मिलई हो, गंवार ना मिलई, कि दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन मेहरी सुकुआर ना मिलई। गौनाई न गावा, हाली हाली छाटा कपड़वा। अब छाटते तो हई का, वॉशिंग मशीन होई जाबे। तो कहती रहू कि हमका सिखाई दिया, तब आवा तू छाटा, हम सिखाई। तू तो हमही से छाटावे लागी। नहीं, नहीं, तू छाटा, हम तोका देख देख सीख लिया भाई। अब हे, ई हमार धोतिया कहाँ छोड़ के चला आए रहे? ले आए हो धोवा। बतावा भैया, इतनी बढ़िया नौकरी छोड़ाई के ये हमसे बर्तन मंजवावती हैं, कपड़ा छाटावती हैं। ज्यादा बात कही ना करा, हाली हाली छाटा। और हाँ, जल्दी से कपड़ा धोई के, खंगार के, फैलाए के फट दे आवा। अबहीं खाना बनावे के बा। अरे मोरी मैया रे मैया, ई तो हमका एकदम नौकर समझ लेहे बाटे। झड़ो हमसे लगवाइस, कपड़वो हमहिन से छटवाइस, बर्तनवो हमहिन से मंजवाइस, अब खानवो हमहिन बनाई। जा जिंदगी। हाँ, कह हम एकरे कहे हम लाग के अपने माई से, अपने भैया भौजी से अलग होई गए। हाँ माई, प्रणाम। भले हयू? हाँ भैया, हम भले हई। हे माई, बहुत बड़ी खुशखबरी बाटे। हम बहुत बढ़िया कंपनी में ज्वाइंट होइ गवा हई, बहुत बढ़िया नौकरी लाग गई बाटे और परमानेंट। अब ई नौकरी हमार कहियो न छूटे। और जानत है माई, 1 लाख रुपया महीना हमार सैलरी बाय। अरे भैया, ई तो बहुत खुशी का बात बा। हाँ तो माई, अब हम पैसा भेजब हर महीना तोहरे सबके लगे, और खूब अच्छे से दोनों जनी रहत जाए और अपन अच्छे से खात पियत जाए। और नौका घर जौन छोटकू बनवाए रहे वक्त लइ लिहे हैं, तोहरे सब वही सरिया वाले घर में तो रहत है। हाँ भैया, यही सरिया वाले घर में मड़इया में रही थी। ठीक बा माई, चिंता जिन कर, अगले महीना माई के मड़ई वड़ई ढकेल देबे, अब बढ़िया घर बनवाए लेबे, अपन रहा जाए अच्छे से। ठीक बा भैया, बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया हमार लाल, अच्छे से रहा, कमा और फिर वही लगे आया। लिया बड़की दुलहिन, अब तोहरो दुख दूर होइ जाए। बेटवा हमार कमाए धमाए लाग, पैसा कौड़ी भेजे, अब तुहू खूब अच्छे से रही। एक महीने बाद। अरे बाप रे बाप, आज पूरा एक महीना के बाद हम ड्यूटी जात हई। मेहरारू को अपने सिखावत सिखावत हम एकदम से। अरे हे, हे, कहाँ जात है? कहाँ जात हई? अरे अब तो तनिका कुल कमवा सिखाए दिहन एक महीना घरा रुक के, अब तो जाए दे ड्यूटिया। हम आपन टिफिन लइ ले हई, तोरी ताई खाना बनाए के धई दे हई। अब हम जात हई ड्यूटी, अपन खाए वाई ले, बर्तन वर्तन मांज डराए। अरे ड्यूटी जात हा तो जाते ना ड्यूटी का, हम तोका ड्यूटी करे से रोकत हई, लेकिन पहले गोबरा बहाई दिया तब जा। तो अरे हुआँ हमार ड्यूटी के टाइम होए वाला बाटे, इहाँ गोबर बहावे लागब तो लेट ना होइ जाबे? कुछ ना लेट हुआ बा, 9 बजे के ड्यूटी बाटे, अबहीं 8 बजत बाटे, आधा घंटा में गोबर ओबर बहाई के हाथ गोड़ धोई के तब वही लागे जा। अरे मोरी मैया रे मैया, अब हम ड्यूटी जाए ताई कपड़ा वपड़ा पहिर के रेडी बा हई, तो चली गोबर बहाई। एक काम करा मलकिन, तू गोबर ओबर बहाई दिहु, पाथ वाथ दिहु, हमें जाए दिया, हम जाए थई ड्यूटी। अच्छा, अब्बे आया, गोबर बहाउब हम इनके घरे। देखत है इतनी महंग साड़ी पहिरे है, इतना बड़ा बड़ा नाखून बढ़ाए है फैशन में, गोबर बहाउब तो कुल हमार नहवा न खराब होइ जाए। चुप्पे चाप चला, गोबर बहावा तो वही लागी ड्यूटी फ्यूटी जाए। ये अभी हम ले है, चला तू गोबर भरा जल्दी जल्दी। अरे मलकिन, अब तू भर ले तू गोबरा, जाए दे तू हमका ड्यूटी, ना लेट होइ जाबे। आ चुप रहते, हम गोबर भरबे, हमका वैसे गोबर गंधात है, छी। अच्छा सुना मलकिन, हम हाली हाली भर दिया था ई टोकरिया में, और तू ले जाके अपन बहाए बहाए दिहू। बहावे के नाई ना, जाए के एका पाथा कंडी। को मलकिन, यही गोबर भरब बहाउब, फिर कंडी पाथब, तब कवन जून हुए, हम कब बजे जाब ड्यूटिया? कंडी न पथबा त खनवा कहाँ बने? हाँ, केथू बने खनवा, केथू से? अच्छा सुना, गैस भरौबा? भरौबा गैस? हाँ मलकिन, गैस भराई दिया भाई। ठीक बा, रहे दिया, अब कंडी ना पाथे बा। ले जा गोबर वही घूरम कुराई आवा। अरे मलकिनिया, हमें लेट हुअत बाटे, तहीं भर के बहाई दे। ये हमा कवन पहाड़ा पढ़े बा, एका तो सिखिन लेहे हयू ना। ए या ऐसे हाथे लाए बटुअर के ऐसे उठाई लिए, ओकरे बाद टोकरी में धई लिए और टोकरी मूड़े धई के ले जाए बहाए आवे गोबर। छी, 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 छी। जानवर का लैटरिन, ओका हम हाथे से छुई? हम ना छुअब अब गोबर सोबर हाथे से। पाई मार के रोज गोबर बहाई दिहा, ओकरे बाद खाना बनाई दिहा, कपड़ा छांट दिहा, तब वही लागे ड्यूटी जाया। अरे हमारी मैया हो मैया, एक महीना होई गवा तुहे कुल चीज सिखावत, ओकरे बाद अब हम कुल हमहिन करी। हाँ तो और का, तू जानता है हम करबै काम कुल? हे महे, जानत हयू, देवर जी सबेरे सबेरे ड्यूटी जात रहे, देवरनिया पकड़ के झड़वा छुअर लिहिस, कहत बिया चला पहिले गोबर बहावा, तब वही लागे ड्यूटी जाया। अब वह बेचारू गोबर बहावत है। और जानत हयू अम्मा, रोज वनही से झाड़ू लगवावे, वनही से बर्तन मंजवावे, वनही से खाना बनवावे, और वनही से घासियो कटवा के लेके आवे। और हे अम्मा, और तब और आपन सायवा धोतिया वनही से छटवावत है। जानिउ अम्मा, सारा काम कई के तब वही लागे बेचारू ड्यूटी जात है। भले बा दुलहिनिया, भले बा, तब तक छिन्नी गाड़ू मेहरी क कहे म लाग रहे हैं, मेहरी क कहे म आई के अलगाने हैं। अब मजा लिए, भले करावत बा दुलहिनिया, भले, अब इनके मजा आए। यकमा रहीन ही तो सारा काम तू ही कई लेती रही, कौनो काम कभो केहे रहीन ही तो का करे? तब का दुलहिन, सारा काम कई के दियती रही, बढ़िया बैठे बैठे खाती रहीन ही, ऊपर से हुकुम डोलावती रहीन। जाए दिया, भोगाई दिया उन्हन का। हाँ, जैसे करत है ना वैसे जरे। ऐसे एनहन करे कूद कूद, आ यही बैठ बैठ हम देखब, देखी चिड़िया केतना आसमान में उड़त है। और दुलहिन तू अपना चिंता जिन किहो, तू तो सब दिन करती रही हो, जैसे तब करती रही वैसे अबहू करती है। अब तो तोहार मनसेधू कमाई लाग, अब तुहू सुख करबू दुलहिन, चिंता जिन करा। हाँ अम्मा सही कहती है, देखा आए घर वर बनवाए के चला गए और बढ़िया हर महीना पैसा कौड़ी भेज दिया थे, अपन मनई लगवाए के खेती बाड़ी काम कराई ली थी, अपन भैंस गोरू जवन है तवन अपने देख ली थी, चारा मशीन में मोटर लगवाए दे हैं, झक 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 काट ली थी, सब चीज की सुविधा कराए दे हैं, पानी भरे वाला मोटर लगवाए दीन, कपड़ा छांटे वाला मशीन लगवाए दीन, सब चीज के सुविधा कई दे हैं अम्मा, अब हमें कवन दिक्कत ही बाटे। अब तोहार सेवा करब हमरे दुनो जनी अम्मा, यही सुख से रहब। सही कही दुलहिन। जानत है दुलहिन, संतोष करे वालेन के समय जरूर एक दिन लौटत है। अरे बप्पा, ओ बप्पा, हम तो लुटि गयो, बर्बाद होइ गयो। अरे, का भवा हो, काहे के रोवत हया? आई गयू नानी, आई गयू। तोहरे चक्कर में ना सब कुछ बर्बाद होइगा हमार। हम काव किहे हई, हमरे ऊपर गुस्सा देखावत है? तोही कुल किहे हयू नानी, तोही कुल किहे हयू। तोहरे जाती हम एक महीना से नौकरी छोड़ के बैठा रहेन। आज एक महीना के बाद नौकरी पे गएन ड्यूटी पे, मालिक हमका निकार दिहिन, छूट गए हमार नौकरी। अहि रे मोरी मैया, ई काव कहत है? सही कहत हई, अब खपड़ी फाँद धई के रोवा जिंदगी भर। तब तो बड़ा नीक लागत रहा, मनसेधू से बर्तन मंजावत रही, झाड़ू पोछा लगवावत रही, खाना बनवावत रही, बहुआवा गोबर उठवावा, अब लावा छाँटी साया धोती बिलाउज तोहारे ही घर में। हम चली घर के काम करी कुल, और तू जा बहरे से कमा के लइके आवा, तब पता चले नानी, बहुत तोहरे अंग्रेजी आवती रही। अरे हे हो, अलगे हुआ तो अपने सबके जैसे पनौती लाग गए बाटे, तोहार नौकरियो छूट गए, और वही देखा तहा बड़काऊ केतनी बड़ी भारी कंपनी में नौकरी लाग गए बा, थोक थोक रुपया कमाए कमाए पठावत है हर महीने। हाँ तो कमइहैं ना, मेहनत करत है, कमात है, का तो हमरी खान बर्तन मांजत है, झाड़ू पोछा करात है, तोहरी खान हमार भौजाई नाई ना कि मनसेधू से झाड़ू पोछा बर्तन करावे, खाना बनवावे। बढ़िया अच्छा खासा एकमा रहन, आराम से ड्यूटी जात रहन, भैया हमार खेती बारी संभारे रहे और भौजी हमार घर द्वार संभारे रही। यही डाइनियो नगिनियो भंडा फोर कई दिहिन, भंडा फोर कई के अलगे होइ गई। बहुत अलगे हुए शौकियान रही ना, मजा लिया, नौकरी हमार चली गए और पैसा कुल खतम होइगा, अब खूब बैठ के मजा लिया। अरे कौनो दूसर नौकरी हेर लिया। हाँ, हाँ, काहे से नौकरी तो मुरई गाजर होइ गए बा, चारी ओरी नौकरी मिलत बा, जाई हेर ली। इतना मेहनत से, कितना घूस पात जमा कइके तो हम नौकरी पाए रहन है, लेकिन तोहरे जाती डाइनियो हमार नौकरी चली गए। अब हम नौकरी सौकरी कुछ न करे जाब, अब घरे इहे गोबर काढ़ब, तू जा कमा के लइके आवा, तब पता चले अइया। अच्छा ठीक बाटे, का हमइन का हरदम हरदम डांटत हया, अब गलती होई गए तो का मार डरउबा? माफ कइ दी तुहका? अरे गलती ना किहे है तू, गलती ना हुई, जानबूझ के तू अंधेर करे है। अच्छा हे, जानत हया, बड़काऊ बहुत बड़ा के घर बनवाए हैं और गाड़ी वाड़ी खरीद लेहे हैं कई ठौरे। हाँ तब खरीदिहैं ना, जब कमात हैं खरीदबे करिहैं। तोहरी खान हैमस थोड़ो करत हैं, जलन थोड़ो करत हैं दूसरे से। अच्छा अब हमहिन का चिल्ला ना, हमार बतिया सुन, पहले हमार बतिया सुना। हम ई कहत हई ना कि चला बड़की जिज्जी से और बूढ़ा से माफी मांग लिया जाए और कह दिया जाए अपने सबका एक काम कइ लिए। काहे से अब न तोहार नौकरिये रहि गए और न खेतिये बारी में तू कुछ करे जानत है, न हमहीं कुछ करे जानी थी। अब कैसे खावा जिया खावा जाए? चला ठीक बा, अब एकरे अलावा कौनो चारो त नाहीं बचा बा। चला मांगा जाए माफी, देखा का हुअत है। का बा भैया, आज काहे हमरे दुआरिया आइके तू बैठा हया? तू सब तो रुपया पैसा वाला मनई हया, त काहे गरीबे खिया आइके बैठा हया? जा माई, अब तहूँ बोली बोलबी हमका? देखत है वैसे हम विपत के मारा हई, त तहूँ हमका बोली सुनावत है। जे बोली सुने वाला काम करे, उ बोली सुने। हे अम्मा, गलती होई के माफ कइ दिया, एकमा कइ लिया हमरे सबका अम्मा। एकमा? अच्छा, एकमा हुआ तू आए हयू? हाँ अम्मा, हमरे सबसे जौन गलती भई तौन क्षमा करा, और एकमा कइ लिया अम्मा, सब जने मिलजुल के इकट्ठे रहा जाए। ए भैया, बहुत ताव में गा रहे अलगे हुए। कहत रहे कि जा तू सब अपन जहाँ जस मन कहे तस रहा, हमरे रुपया बाटे, हम पैसा वाला हई, हमें कौनो चीज के दिक्कत बाटे। तो अब का करे आए है एकमा हुए? जैसे अपने मेहरारू के हम लाग के अलगे भा रहा, वैसे जा अब भोगा। हमार बड़की पतोह घर के सारा कामो करती रही, ऊपर से ये देवरानी होई के हुकुम चलावती रहिन, वका हई हाय रहती रहिन। बहुत अच्छा भा जौन अलगे होई गया दोनों जने। आज देखा, वो मनसेधू कमाए लाग, बढ़िया अच्छे से घर दुआर बनवाए लीस, अच्छे से रहे लाग। अरे दू जने जा अपने करनी के फल भोगा। बहुत अपने मेहरारू के हम चलता रहे ना, जा मेहरारू के हम उड़ा जा। चला कुकुरिया, भई के तोहरे मन का, तोहरे जाती सब भवा बाय।